ए बिजलिया, तैयार होइ जो, तोका देखे वाले आवत हैं। हे बाबू, देखा कैसन लगत बाटी। अरे, ई चोरौन वाला कैसन भेसा बनाए है? एक गोड़े में चप्पल, एक गोड़े में जूता पहिने है। अरे बाबू, भुला, ये रुका, पहिर के आवत है। कहो बाबू, फुलगेना लायक लइकवा बा कि ना? देख, लड़िकवा हमहू ना देखी, अगुआ बताएन कि लड़िका ठीक ठाक बाटे। अब मुँहे जाए के बादे पता चली, और कुछ बोले मत मैं। ठीक बाबू। नमस्ते जोखू भैया। नमस्ते, नमस्ते। आओ, चला बैठा। और जोखू भैया, घरे सब ठीक बा ने? हाँ भैया, कुल ठीक बाटे। बबुआ के बोला ला, देख लेई। बिजली, बाहरे आवा, मेहमान लोग आए बाटे। प्रणाम। खुश रहा। का जोखू भैया, तोहार लड़किया का करत है? पढ़ाई लिखाई करत है कि ना? भैया, पढ़ाई लिखाई पूरा होइ है, सिलाई सीखत हो। तब हमरे खातिर डोरी वाला चड्ढी सी लीहैं। अरे भैया, हमार बिटिया साया, ब्लाउज, सूट, सलवार कुल सी लेत है। तब भैया, तोहे हमार लड़का पसंद बा ने? भैया, तोहार लड़का हमें ना पसंद हो, कौनो दूसर मॉडल दिखावा। हमार लड़का कौनो गाड़ी घोड़ा ना हो, दूसर मॉडल दिखाई। ए जोखू चाचा। का भैया? तई अपन बकिया दे दा, गेहूं काटे के बा। भैया, गेहूं कटवा बकिया से? अरे नहीं, अरहर काटे के बा। ठीक हो, लइके आवत। ले, तुम लोग कौनो सामान लइ आला, पहुँचौता ना जल्दी। ठीक हो चाचा। हे मैन, तुम यहाँ क्या करी? का कहा थन चाचा? फ्रांस से आए बाटे ना, इंग्लिश बोलत हो। हाय बाबूजी, I am गोड़ लगिंग निहुर के। खुश रहो भैया, खुश रहो। को बाबूजी, हम सुने बाटी इंडिया में सब जनी सब है सौभाग्यवती वाला आशीर्वाद देने, तू हमें कहियो देबे ना करा। अरे, उ मेहरारून के दइया आशीर्वाद। कहो भैया, फ्रांस में का कराला? हम जाना माना वैज्ञानिक बाटी, हाल फिलहाल में गए रहे चंद्रमा पे, वहीं अबकी सूर्य पे जाए वाला है। सूर्य पे जाबा, जर ना जाबा? बा मर्दो, हम राती के जाब ना। बाबू, जाते ससुरारी हम। का करे ससुरारी जात है? फुलगनवा के लड़िका होए वाला बा। तब खाली मिठाइया ले जाते, और कुछ ले जा। भैंसिया ले जाई का? अरे भैंसिया ना कहा थई, सिद्धा पिसान ले जाए कहा थई। अच्छा बाबू। कहूँ बहटियाए मत, सबेरे पहुँच जाए। ठीक बाटे बाबू। चोर, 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 हमार गठरी चोरावत बा। अरे दामाद जी, हम बाटी। बाजी तू बाटे, रात बिरात चोर उचक्का ढेर घूमन में, तब हम सोचे चोर ओर होइहैं। अब चला बैठा। दामाद जी बैठा, पानी ले आवत है। रहा दे बाबूजी, हम पानी ना पियब, हम पैदल आवत थकी बाटी, हमरे मैदान लगे बाटे, जाती मैदान कइ आई, तब सीधे खाना खाब। तोरे संगे कौनो लड़िका भेज देई? अरे बाबूजी, हम मैदान करने के लिए अकेले ही सक्षम है। ठीक बा, जल्दी करे। ला बाबूजी, मिठाइया ले जा घरे में। अरे बाप रे बाप, कीड़ा काट लेस हो, अरे भाई। का है भैया? अरे भैया, हमरे चुतरा में कीड़ा काट लेस हो। बे मर्दवा, कीड़ा ना काटे बा, खुत्ती दसा बा। हम भबात रहा, हमके कीड़ा काट ले। ये पानी झलकत बाटे, चली बैठ के धोए लेई। अरे बाबूजी बचाए ला हो, हम पोखरा में गिर गए हो। दामाद जी, मैदान कइ आइ गया? हाँ बाबूजी, आइए। को दामाद जी, कैसन भीजिए बाटे? बाबूजी, पोखरवा में देख ले, पहिना कूद के पकड़े लागे। अच्छा, तू रतिया पहिना पकड़े लागल रहा। चला बैठा, हम खाना लेके आवत है। दामाद जी, और कुछ चाही? हाँ बाबूजी, दू रोटी ले आवल जाए, सब्जिया बड़ी निक बाटे, एकरे संगे खवात बा। ठीक बा, हम रोटी लेके आवत ही, तोरे सामने कुकुर बाटे, देखा रोटिया खाए ना जाए। ठीक बाटे बाबूजी। कुकुरा सरवा थरियुआ में खात बाटे का? दूर सारे नहीं तो। अरे दामाद जी, हम रहे, हमें मार द्या। बाबूजी, तू बाटे, हम सोचे कुकुरा बाटे। अरे मर्दवा, तू एकदम से अनार है। राती के आ जाते हैं, पहिना पकड़े हो, कुकुर समझ के हमें मार देता। ए बाबू, मोरे पेशाब लग गो, जाती पेशाब कइ के आवत ही, तब जाके बनाई। तोके सारे कमवे गेला, तुला पेशाब लागेला, बना ले तब जाए। नहीं, हम जात हई। कौन है? हे बाबू, लोनवा वाला आवत हो। लोनवा वाला आवत हो? अबे सारे जल्दी से। अरे हमार बाबू, तू काहे हमें छोड़ के चली गया? अरे सारे, इतना तेज काहे मारत है? हम मरा ना बाटिया भाई। का है भैया? भैया, हमार बाबू मरियन। बड़ा दुख के बात है भैया। कहाँ लौटल जात है भैया? भैया, न्योता देवे आ रहे, लेकिन तोहरे घरे मरन पड़ा बा। भैया, हमारा ना बाटी न्योता दा। हम न्योता बांटे वाला ना है, डिपार्टमेंट के तू लोग इतना दिन से रिझावत रहे, हम लोन वाला है। का रे साले बिजलिया, तोका हम इतना मेहनत से पढ़ावत ही, भैंसी के मूत बेच के नाही, दूध बेच के पढ़ावत ही, टाइम से तोका कापी कलम देवावत ही, ते कहे हमें साइकिल चाहिए, तोका साइकिल देवाए हम, तब काहे नंबर ना लेके आवत है, बताओ, हाँ? बाबू, माफ कर दे, अबकी गलती होई है, अगली बार ले आई। का रे बिजलिया, तोर बाबू तोका इतना मेहनत से पढ़ावत है, तब काहे पेपरे में अच्छा नंबर ना लेके आवत है? अरे मर्दवा, पेपरे में तो हम 100 में से 101% लेके आवत है, लेकिन मैडम जी के नंबर लावे के कहत है।